का कही भइया, हम तो फँसि गएन, फँसि गएन हम तो भइया, आइके ससुरारी फँसि गएन भइया हम तो। जा फुफ्फा, तू का झूठ बोलत है? तू सीधा बैठा है, कहाँ फँस गयो है? अरे भइया, अब हम का बताई, तू ही एक ठू ह जौन चला आवत हो हमार हाल चाल पूछे, और तो केउ हमसे बात नाहीं करत है बात। और तुहसे अब हम का कही, तू लड़िका हो, समझो कि ना समझो। कल्हिया हमरे बूढ़ा, तोहरे आजी, हाँ, 12,000 रुपया हमसे लिहिन है उधार, तो अबहीं तक वो लौटारिन नाहीं। तो जब तक वो हम्मे रुपया लौटार के देहे ना, तब तक हम एहसे जाब ना। बहुत बढ़िया फुफ्फा, हमरे दादी बहुत कंजूस हिन। हाँ, और केहू से पैसा ले लेती तो हाली नाहीं देतीन, हाली का देता नाहीं हिन। तो फुफ्फा बढ़िया गठ गए, गठ गए। तू यहीं रहबा, काहे से कि हमरे दादी पैसा देबे ना करिहे, और तू दावे ना करबा। तो चलो फुफ्फा हमरे साथे गुत्तू खेलो, चलो। अरे मने ऐसा कैसे ना देहें? हम दमाद होई तहरे दादी का, तो दमाद का पैसा ऐसा थोड़ो ना हड़प सकत हिन, हैं? वो हमार बूढ़ा होई तो और हम्मे दिए कि हमहीं से ले लेहें। जो भइया हम चला गएन, तो हमार पैसा डूब जाई, हम पैसा ना पाई, वही नाता हम रुका हन। हले फुफ्फा, तू ऐसे आशा किहे बैठा रहा, अब पइबो कुछ ना, कुछ ना पइबो। हाँ, नलदाहे बाबा के तीन तीन ताली गन्ना अपने पलती बेचिन ना हमरे दादी, और एक्को पैसा नाहीं दीन। अब बताओ। अरे बाप रे बाप, तीन टाली गन्ना का दाम हड़पे बैठी ही बुढ़िया। तीन टाली गन्ना का दाम तो 60,000 होबे करी, 50-60 हजार दूसरे का दाम बाकी है, बुढ़िया नाहीं दियत। बाप रे बाप, लागत है कि हमारे मेहनत का पैसा चला जाई, 12,000 रुपया हमार चला जाई दादा, लेकिन हम जाए ना दियब, हम जाए ना दियब, बिना हम रुपया लिहे जाब ना। जय मिला हमरे हैं, जय मिला कोहड़। कौनो जरूरत है, कौनो जरूरत है कि घर का भेद दियो केहू का? हैं? कुल बताए डारत है, कुल बताए डारत है दहिजरा का पूत। अरे भइया, गवैया, तू यहाँ अकेला अकेला का बैठा है बाबू? आय? सत्यार बैठे से नीक है कि कुछ हाथ गोड़ हिलावा करो तो ठीक रहे। हिलाइत त है बूढ़ा हाथ गोड़ आपन, मच्छर मारे काटत है, कहूँ ऐसी ठोको, कहूँ ऐसी ठोको, हाथ गोड़ दूनो चलत है हमार बराबर दूनो। अरे भइया, हमरे कहे के मतलब ऊ नाई रहा हो गवैया, अब हम का बताई? या इहे देखा, इहे देखा, कुल बर्तन धरा बाटे, कुल मेहररुए खाए खाए के बटोर के धरे हैं। आ के मेहंदी लगाए ही, के सजत बजत ही, अब बफर खाए जइहें। तब भइया केहू का छुट्टी नाई है, के अपन गेदी गेदल है, घे पोले है, इतना बर्तन हमारा बच्चा माज डरते, माज डरते गवैया। हाँ, परा बाटे दुआरे पर नाई निक लागत है, बियाह गौने घर चार मनई आवत जात हैं, ता उसकी ना धरा वही में जना जना साबुन कुल है, ता माज डारो गवैया। अरे बाप रे बाप, जौन काम हम अपने घरे कहियो नाई किहन, तौन काम हम ससुरारी में आके करब। हम बर्तन वर्तन ना माज पाइब बूढ़ा, साफे बताए दीत है। तू हमार पैसा हम्मे दियो, हम चली अपने घरे, हम्मे यहाँ रहे के जरूरत नाई है। मारे मच्छर काटे डारत है, मारे गरम लागत है। फुफ्फा लड्डू दादा खाते, इनके खुना मिठाते तो मच्छर काटत है। ई का कहत हो गवैया? मने काहे ना माज पइबो? आय? आपन लड़िका तू ना हुआ ना, इही नाता कहत। हमार बेटा अब्बे हुआ थी, त कही तुरंत, तुरंत माजे धुआवे लागत, बहारे टहारे लागत। हाँ। ऐसन कौनो बात नाई है, हम बर्तन माजे हन, बहारे टहारे हन, कुल की हन, खाना पानी बना के खाए हन, खवाए हन। लेकिन तो बात का है, हुए ससुरार, तो ससुरार में हमरो कोनो इज्जत होत है कि नाई हुए के चाही? हे भइया, ससुरारी के इज्जत तू ही बचाओ। अब तू कनो नाई हो, तू घरैया मनई हुआ, त कुल काम काज तुहे संभारे रहे के परी, जाने? कोनो काम बिगड़ी त तुहे करे के परी। अब देखो, बफर में सब मेहरारू वह जुटी ही, केहू खात ही, केहू सिंगार करत ही, केहू लड़िका खेलावत ही, सब। अब तू ही खाली सत्यार हो हमार भइया। त हम का कहत रहन ना, इहा भइया, इहा झाड़ू रखा बाटे, आ पूरा मुहारा दुआरा बहार डारो, कुल लड़के खा पी के गिलास पतरी छींटे हैं, मारे उसियार उसियार भा है, समझो? आ एतना बर्तनवा बा, कोनो ज्यादा तो हइये नहीं कि तू थक जाबो, बहार टहर के एतना बर्तनवा माज डारो। जवन कहे का तवन हम साफे जवाब दे दीत है, न हम बहार टार पाइब और न तहारी बर्तन माज पाइब। हमें कोनो नौकर राखे हो तू? हाँ, हम तहार नौकर ना होई। ठीक। ठीक बाटे, ठीक बाटे, तू एक्को काम ना सुना, हमहू चलेन अपने रास्ता, हमें बहुत काम है, तुमसे बात करे के हमें समय नाहीं है। आओ, जब कुछ काम ना करबो तो आपन 12,000 रुपया भुलाए जाओ, भुलाए, ओका दे नाहीं सकतेन हम। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया तो हमें धमकी देत ही कि काम न करबो तो दाम न पइबो आपन। का फुफ्फा, का सोचो, का सोचो? मार देखे बलतना कि नहीं? गोलवा भाले थे कि नहीं? बताओ का सोचो? का बताई भैया, हम तो बहुत दुविधा मा फंस गएन। अब हमें कमावे करे के पड़ी, नाहीं तो हमार 12,000 रुपया डूब जाई। अरे फुफ्फा, तू धानू लगाए तो बहुत नीक लागत हो। हम लगे मोबाइल होत ना, तान तान फोटो खींच ली तो फोटो। हाँ, हाँ, फोटो खींच ले सरऊ, लइ जाओ, सबका देखाओ, सबके बीच में हमें बदनाम न कइ दो, तलिक कौन मरदई तहनन का। अल्ला फुफ्फा, लिखिया ना पलो, हाली हाली बहाला, वही बलतना ना देखाए, ना तो अब हमला दादी आ गई है। कहो भैया बाबू लोग, आप लोग के सिरे अइसन नौबत आ है कहियो? भगवान न करे अइसन कौनो नौबत आवे आप सबके पास। अल्ला फुफ्फा, हम ले लेता का, हम ले लेता का? का ताकी सरऊ, का ताकी तहरे एरिया, तहरे मुँह मा कुछ हीरा जड़ा है? अरे नाहीं फुफ्फा, अब ना बहालो, अब ना बहालो। अब चलो बर्तनवा माजो, बर्तनवा माजो, थाल हम फोटो खींचब दलोल। हाँ। अरे, ई त भैया बनवारी हुए दादा, बाप रे बाप, यह गांव घर का दामाद हुए, ई का करत हो बाबू? अरे काका, यह घर का दामाद झाड़ू लगावत है, तोहरे नाई देखाई पड़त है? जा भैया, ना, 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 ई बहुत तू गलत करत हो। मने तू गवहिया हुआ तो तुहे मोछिया फुलाए के खटिया पे पलंगा पे बैठा रहे के चाही, कुर्सी लगाए बैठा रहे के चाही। तो तू ई का करत हो दादा, इतना गलत काम, झाड़ू बहारू करत हो? ई बताओ तोहरे लोग कि हमरे लिए हमदर्दी जतावत हो कि हमार मजाक उड़ावत हो? अरे भैया, जवन समझ लियो, जौन समझ लियो। अब देखो, इतना बड़ा लड़कवा दांत चियारे खुश भा कि हमार फुफ्फा झाड़ू लगावत आए। तब भला हमरे सब ना खुश हुई? हाँ? अरे गवहिया, वैसे तो बुरा बहुत लागत है, तू झाड़ू लगावत है, नाहीं तो करे के चाही, लेकिन तो गवहिया हो, मजा बहुत आवत है। वाह भाई वाह। भैया, हमहू ससुरार गएन बहुत दाई। बाकी अइसन नौबत त हमरे सिरे नाई आए। हम सब देखि के डराए जात, हमरे सामने के जबान नाई हुआ सकतेन। हमरे बूढ़ा त हम्मे देखते पसीना से तर होइ जात ही। अरे बाबू, कुचरी बढ़नी धरो और चलो खाए, हम सब खाए जाइत है। चलो बफर सिस्टम आवा, नाहीं देखो भोजनवा खतम हो जाई ना तो रह जाबो खक्खा। हाँ, चलबो कि हमरन के सथवा के भी बर्तनवा माजे के बाकी है। चला जाओ यहाँ से, चला जाओ दोनों जने। हम समझ गए नहीं, तोहरे दोनों जने हमारा मजाक उड़ावे आए हो। चलो भागो भैया हियाँ से, गवहिया त रिसिहा पड़ गे। अला फुफ्फा, अब कुतलिया धरा, बर्तना माजना बा, हमरा आदि आ गई है, तब बताओ कनवा गरम कर दे। माज ले फुफ्फा, हाली हाली माज ले। चलो बफर से तमाम खा, ना तो थाक ना पाइबो। ले जाबो खक्खा, ले जाबो खक्खा। जौन हम्मे करे कहे सरऊ, तौन हम्मे कराई दियो। समझो, हमार मजाक ना उड़ाओ, दांत ना चिदोरो ढेर। ए फुफ्फा, लिखिया ना पालो। खाना खतम हो जाए तो खाओ के ना पाइबो। देखे, तलिया नहीं खाना खा पावला, हमार दुखवा खा पावला। दोनों थले हम खात ले ना, थले छोड़ देलन। तो वही मत ले और खाना दे के दादी हमले तुहे दे देला। हाँ, तो अकेले बाटे ई थे तुहे बताई खाना तो दादी हमले हमार कनवा दलम कर लेतीन। अरे बाप रे बाप, जूठ, जूठ खवाए दीन ही कलिया बूढ़ा हमरे हम्मा। तब तो दादा हमरे मुँह में झलकवा पड़ गए। ई दहिजरक पूत, ई बठुल्लवा, ई बठुल्लवा हमारा नाती हुआ त के हुआ? ई कुल भेद दई दिया त है ऐसे। सही एकर कनवा हम्मे गरम करे के परी, रुकी जाओ। दहिजरा का पुतऊ, का झूठा फूटे चुगली किया बाटे? झूठा मूठा कहा तोरे डर नाई लागत दहिजरा का पुतवा? अला दादी, तुअल दे, तुअल दे दादी, तुअल दे, कना बहुत पिरात है। अला दादी, का हमार कना उखालिन के दम लेबू? हे, तुअल दे कना हमार, तुअल दे। अरे बाप रे बाप, बुढ़िया आके पहुंच गया, भाई हम बर्तन नाई माज पान। अरे रे मोरी मैया, ये हमरा झिनकुआ के पप्पा, ई तू का करे बैठा है दादा, ई का करत है ससुरानी में बर्तन माजत हो? हैं? झिनकुआ के पप्पा? चलत बाटे, जाओ खाए पियाओ। बाकी त कहीं का करी, बफरवा ले नाई मर्दे मजते हैं, बनावत है, कुल करते हैं, तो मर्द मेहरारू काम कोनो बाटा है? आ माज धोए लेब तब हे लगे जाब। हाँ, तो माज वाज लेहैं तब जइहैं खाए बहिनी। ए का रे माई, हम तोसे तो नाई पूछन, तू तो काहे टुप्पे से बोल देत ही, तो नाई के झिनकुआ बप्पा के बर्तन माजे का, हाँ? अरे नाही, हमार बच्चा हुए, हमार दामाद हुए, गवैया हुए, वह कुर्सी बैठे, मोछ फुलाए के काम करे के बना है, ऐसन बात नाई। हमार बच्चा, वह खुदे गए हैं माजे लागे है। वाह रे बूढ़ा वाह, एतना चालबाज हो तू, हम नाई जानन ह कि एतना तू चालाक हो। तब त हम ससुररिया में गोड़वा नाई धरित। हाँ, 6-6 साल, 10-10 साल। भैया, अपने गौने के साल हम आए रहन, तब से हम आयन नाई है इनके घरे। आज आयन है, तो ई हमार दुर्दशा देखो।